रतिया के रतिया पहाड़ दीन भइल, रतिया के रतिया पहाड़ दीन भइल, गर्मी में हमरो बुरा हाल दीन भइल। का कही हमरो पिया बा निकम्मा, का कही हमरो पिया बा निकम्मा, देहले कमाही लुटाइलन धनमा, देहले कमाही सब लुटाइलन धनमा। लागता गरमिया देहिया एसी खोजता, लागता गरमिया देहिया एसी खोजता। हे राजा लाई दा मोटर विदेशी लहंगा एसी खोजता। हे राजा लाई दा मॉडल विदेशी लहंगा एसी खोजता। अरे बहिनी चिंकी, का करबू हो, गर्मिया ऐसे हुअत बा, लहंगा ना बहिनी का करी? इहे मना कहत है, सयवा सड़िया ब्लौजवा सब निकार के धई दी, गोड़वारी अत्ता वलरी बहिनी, इहे मना कहत है ना, बिस्तरवा पानी दहाई ली पानी, नींद ना आवत है बहिनी, का दिन आए का रात आए। ए बड़की अम्मा, का कही, हमरा बहुत गर्मी लागत है, इहे जान लियो, औंघाई नाई लागत, औंघाई। हम त रतिया के 2-2 बजे उठ उठ के नहाई थी, का करी, इतनी गर्मिया हुअत है। रे बहिनी, रतिया वतिया में ना नहा करा दादा, नाहीं त बीमार होइ जाबू ना। तोहार बबुआ घरे ना आए है, तोहार माई कहाँ लइके भगी है, इहे जान लो, बरमाही के घर चलत है। दिन में जेका सर्दी जुकाम पकड़ लियत है ना, इहे जान लियो कि जूड़ी बुखार सब लइके चलत है। देखत हियउ बड़की अम्मा, कैसे देखत हियउ, चंदा माई थिरकी, हाँ, जरिया थिरकी बाटे, लेकिन तवने पे एक्को देखो पेड़ पौधा हिलत नाय है बड़की अम्मा कि हवा बयार दे दिए, तनी मनी जीव जुड़ाए जाए। बहिनी का करबू, ऐसे हमरे सवन के जमाना में हुअत रहा बहिनी, हमरे सवन रतिया के रतिया ऐसे बैठा रही, बियना वना हाँका करी। अब तो तबा बहुत सुविधा होइ गया बहिनी, कूलर पंखा एसी मनई घरे घरे लाग गया है, लाइट बिजली के सब व्यवस्था होइ गया है। हमरे सवन के जमाना में बहिनी एकर कुल के कउनो व्यवस्था ना रहत रहा, रात भर बियना हाँकत बीते बहिनी, बैठे बैठे कौआ बोले लागे, सुबियर होइ जाए, औंघाई न लागे गर्मी के मारा। खीसा कहवैयल हुए, बुझनी बुझौल हुए, गाना बजाना हुए, ऐसा ऐसा रात बीत जाए। बैठी रही 10-10, 15-15 जनी एक एक झुंड बनाए के, गोलियारा के, कहू वही बियना हाँके, कहू वही बियना हाँके, पारी पारी रात गुजर जाए बहिनी असमियर। अब तो तब मनई घरे बहुत सुविधा होइ गया है। बड़की अम्मा, ई खीसा का हुअत है? ए बहिनी, अब खीसा उसक जमाना चला गए, अब चला गए बहिनी जमाना खीसा उसक। अब तो मनई गेदहरन का मोबाइल पकड़ाए दइहें, अउ उहे मोबाइल देखाए के खवाए दइहें, पियाए दइहें, उहे सगरो खेल कूद होइ गए। हमरे सबन के जमाना में बहिनी कीत कीत, सिंपोलिया, आइस पाइस, देश भर खेल चलत रहा है, कबड्डी चले, खो खो चले, बहुत खेल कूद चलत रहा बहिनी। रात हुए तो अपने दादी दादा के लगे बैठ बैठ खीसा सुने गदहरे, हैं, गेदहरे खाना ना खाए, कहे, "भैया हो, खाए लियो, अबे बहिनी हो, खाए लियो, अबे तुका खीसा सुनाओ।" गेदहरे प्यार से खाए लियो, उनके मनोबल रहत रहा है, हैं। अब तो उहे बहिनी मोबाइल पकड़ाए दियो, उहे मोबाइल देखाए दियो, उहे कुल टहल महतारी के लिए मोबाइल पकड़ाए के, अब ऐसे गेदहरे। ए बड़की अम्मा, हमहू के सुनाए दियो फिर खीसा का हुअत है। अच्छा, तो तुहू सुनबू खीसा बहिनी? बड़की अम्मा, सुनाए दियो। कई खीसा सुनाए दियो बड़की अम्मा। ए बड़की अम्मा, लेकिन एक दिन कलुआ बतावत रहा, बड़की अम्मा ना हल्दी और सोंठ के खीसा कहा थी, उहे वाला हमहू के सुनाए दियो बड़की अम्मा। अच्छा, अच्छा, कलुआ एक दिन आए रहा, जे दियान रहा तो हमसे कहत रहा तो ओका सुनाए रहे हम। एक रहिन हल्दी और एक जनी रही सोंठ, दोनों जनी बहिन बहिन रही हैं। तो हल्दी एक दिन कहिन, "हे अम्मा, हम जात हई मामा खियाँ।" तो उनके महतारी कहीं, "जाओ बहिनी, मामा खियाँ जाबे यहाँ।" तो हल्दी निकर पड़ी अपने मामा खियाँ। हाँ, तो निकर पड़ी, जब वह निकरी तो जात जात एक ठी रस्ता मा बैरी के पेड़ मिला। तो बड़ा जाला लाग रहा बैरी के पेड़े में। तो बैरिया कहिस, "हल्दी, हल्दी, किधर जा रही हो?" तो हल्दी कहिन, "मैं अपने मामा के यहाँ जा रही हूँ।" तो बैर बोलिस, "हल्दी, मुझको साफ कर दो।" तो हल्दी साफ कर दिहिन। हाँ, और फिर आगे बढ़ गई। फिर जात जात उनका एक ठी गाय मिलिस। तो गाय कहिस, "हल्दी, हल्दी, किधर जा रही हो?" हल्दी बोली, "मैं अपने मामा के घर जा रही हूँ।" तो वो बोली, "यही मेरा गोबर थोड़ा साइड कर दो।" तो हल्दी साइड कह के एकरी बाद आगे निकल गईन। हाँ, फिर हल्दी आगे बढ़िन, तो उनका थोड़ी दूर जाए के बाद एक घोड़ा मिला। तो घोड़ा कहिस, "हल्दी, हल्दी, किधर जा रही हो?" तो हल्दी कहिन, "मैं अपने मामा के घर जा रही हूँ।" तो बोला, "जरा मुझे बांध दो छाँव में।" तो हल्दी बांध के आगे निकल गईन। फिर उनका जात जात आगे नदी मिली। तो नदी बोलिस, "हल्दी, हल्दी, किधर जा रही हो?" तो हल्दी बोली, "मैं अपने मामा के घर जा रही हूँ।" तो बोली, "यही कंकड़ उठा के इसमें डाल दो, तुम्हें रास्ता दे दूंगी, तुम चले जाना।" तो हल्दी फिर रास्ता मांगिन और कंकड़ उठा के डाल दी, तो फिर रास्ता मिल गया, वह चली गई अपने मामा के घर। हाँ, तो देखिन उनके मामी बर्तन माजत रहिन, गईन, नमस्ते करिन, प्रणाम करिन। उनके मामी गई पानी लेके आइन, कहिन, "अरे मामी, पानी वानी ना दियो पिए का, और हम अबहीं नदीवा बिचवा में पड़ा है तो पानी वानी पी के आवत है, लाओ हम बर्तन वर्तन साफ करी, तो रहाई दियो करे का।" अब हल्दी अपने मामी के घरे गईन भाई, सब काम धंधा करत यहाँ, अपने मामी कुछ करे ना देती हैं। कहीं मामी जाई अब घरे जब 2, 4, 10 दिन बीता तो। कहीं अरे नाही बहिनी, अबहिन 2, 4, 10 दिन और रह लिए तो जायु। अब भाई कुछ करे के नहीं पड़ता है उनके मामी का, सगरो काम हल्दी कर लेती हैं। हाँ, अब फिर वे ना गईन हल्दी, फिर 10-15 दिन रुक गईन, अपने मामी के साथे सब टहल बूत करावत हैं। फिर कहिन मामी अच्छा अब जाए दियो, बहुत दिन होइ गवा, और घरे अम्मा और सोठ अकेले हैं। कहीं ठीक है बहिनी जाओ। अब उनके मामी बैलगाड़ी पे सब लादिन सर सामान, सब चीज दिहिन, कपड़ा लत्ता अपन जवन उनके जुहान जुगतान सब लाद दिहिन, आपन लइके आवे लागिन। कहिन जाओ बहिनी फिरू आओ, कहीं ठीक है। नमस्ते प्रणाम करिन, चल पड़िन मामी घर से। अब इधर आइन तो नदी के लगे जैसे पहुँचिन तो देखत यहाँ एकदम नदी सुखान, सोने कीट खूब पड़ी है। अब नदी निकली, बोली, "हल्दी, हल्दी, किधर जा रही हो?" तो कहीं, "मैं अपने घर जा रही हूँ।" तो नदी बोली, "जितना ईंट तुमको ले जाना है, लेके चली जाओ अपने घर सोने की।" हाँ, अच्छा, तो जितना ले पाई उतना सोठ हल्दी आपन लाद लिही बैलगाड़ी पे और लइके चल पड़ी। फिर आवत आवत घोड़ा मिला, तो घोड़ा बोलिस, "हल्दी, हल्दी, किधर जा रही हो?" तो बोली, "मैं अपने घर जा रही हूँ।" तो घोड़ा बोला, "आओ मेरे पीठ पे सवारी कर लो, उस पे सामान रखी हो, आगे आगे चलेगा और तुम पीछे पीछे, हम लेके तुमको चल लेंगे घर।" तो अच्छा, फिर हल्दी घोड़ा के सवारी कर लिहन। अब फिर आवत यहाँ आवत आवत गाय मिली, तो गाय कहिस, "हल्दी, हल्दी, किधर जा रही हो?" कहिन, "मैं अपने घर जा रही हूँ।" तो गाय एक सोने के हार पहने रही, तो बोली, "हल्दी, ये मेरा हार ले लो तुम और अपने घर लेके जाओ।" तो अच्छा, गाय उनका सोने के हार दे दीस हल्दी का। अब चल पड़ी हल्दी, फिर आई, घोड़ा पे सवारी किहे, आगे सामान धरत पूरा लेके चल पड़ी। हाँ, अच्छा, फिर बैर के पेड़ मिला रस्ते में, तो बैर कहिस, "हल्दी, हल्दी, किधर जा रही हो?" तो कही, "मैं अपने घर जा रही हूँ।" बोली, "जितना बैर खाना है खा लो और जितना लेके जाना है ले जाओ घर पे भी।" खूब बैर खाई हल्दी और फिर घर पे भी लेके चल पड़ी। अब जैसे अपने घर पे पहुँची, वैसे सोठ देखी उनका तो झनझनाए गइन कि इतना सामान मामी दे दिहिन हल्दी का। अपने मम्मी से जिद करे लागिन, "हमहू जाब मम्मी, हमहू जाब, मामा के घर जाब, मामा के घर जाब।" अब वो इतना जिद करे लागिन, उनके मम्मी के गुस्सा लाग, कहीं जाओ, चली जाओ तुम। तब आही जैसे आवत आवत फिर वह बैर के पेड़ मिलिस, तो बैर के पूछिस बैर, "सोंठ, सोंठ, किधर जा रही हो?" तो बोली, "अपने मामा के घर।" बोली, "जरा यही रास्ता साफ कर दो।" तो बोली, "फुट, मैं क्या तेरी नौकरानी हूँ जो रास्ता साफ कर दूँ?" आगे निकल गई। फिर वो जाते जाते गाय मिली। गाय बोली, "सोंठ, सोंठ, किधर जा रही हो?" तो बोली, "अपने मामा के घर जा रही हूँ।" फिर बोली गाय, "जरा यही गोबर हटा दो।" बोली, "फुट, मैं क्या तेरी नौकरानी हूँ?" हाँ, अच्छा, तो फिर जाते जाते वो घोड़ा मिला, तो घोड़ा बोला, "सोंठ, सोंठ, किधर जा रही हो?" तो बोली, "अपने मामा के घर जा रही हूँ।" फिर बोला कि "जरा मुझे बांध दो।" बोली, "फुट, मैं क्या तेरी नौकरानी हूँ?" ऐसे आगे बढ़ी तो नदी मिली। नदी बोली कि "हल्दी, सोंठ, किधर जा रही हो?" तो बोली, "अपने मामा के घर।" तो बोली, "जरा ये कंकड़ डाल दो उठा के, मैं तुम्हें रास्ता दे दूँगी, तुम चले जाना।" तो बोली, "नहीं, मुझे तैरने आता, मैं तुम्हारी नौकरानी थोड़ी ना हूँ।" और वो तैर के चली गई। अब उसकी मामी वही प्रोग्राम फिर चल रहा, वो खाना पीना खा के अपना बर्तन वर्तन साफ कर रही थी। गई बैठी, उसकी मामी पानी वानी ला के दी, पी। अब कोई काम धंधा नहीं कर रही हैं और कुछ नहीं कर रही हैं, उनकी मामी सब कर रही, बना खिला रही हैं। अब 2 दिन बीत गया, अब वो ऊब रही हैं, आके यहाँ बैठी है, कुछ करती नहीं है। एक हल्दी थी, सारा काम करती थी, ये जा भी नहीं रही, ऐसा वैसा रोज बरबर बरबर करती रहती थी, जैसे घर में सास बरबराती वैसे वो बरबर बरबर करती रहती थी। हाँ, अच्छा, एक दिन ऐसे हुआ जो सोंठ बोली, "मामी, मैं घर जा रही हूँ।" तो उसकी मामी बोली, "जाओ, तुमको कौन रोका है?" अच्छा, फिर वो मुँह लटकाई और झोला वोला अपना ली, फिर चली आई। अब आते आते वही सोने की ईंट बिछी थी, नदी सूखी थी। वो सोची, "चलो, अपने झोले में यही भर लेती हूँ, मामी ने कुछ नहीं दिया तो।" तो जैसे उठाने चली, वैसे नदी निकली, बोली, "सोंठ, सुन, अगर तू एक भी ईंट छुई ना, तो तुमको इसी नदी में डुबा डुबा के मारूंगी।" अब सोंठ डर गई और निकल के फिर चली आई, एक भी ईंट नहीं ली। अब वो थक गई थी, फिर सोची, "चलो अच्छा, घोड़े की सवारी कर लेती हूँ।" घोड़ा मिला, तो जैसे घोड़े पे सवारी करने के लिए चली, वैसे घोड़ा बोला, "सोंठ, सोंठ, उतरो, उतरो, नहीं तो मैं तुमको यहीं घिसरा घिसरा के मारूंगा।" वो डर गई, अब डर के आगे निकली। अब जैसे गाय के देखी कि सोने की पहनी है हार, चलो इसको निकाल लेती हूँ, यही काम आ जाए, कुछ नहीं मिला। जैसे निकालने चली वैसे गाय बोली, "सोंठ, अगर तूने मेरा हार छुआ ना तो तुम्हारे गांड में अपनी सींग घुसा घुसा के मारूंगी।" अब सोंठ एकदम से डर गई। अब डर के मारे वो आगे भागती हुई निकल गई। अब उसको भूख लगा था, प्यास भी लगा था, तो सोची चलो कम से कम बैर मिल गई, बैर खा के अपना भूख मिटा लेती हूँ। अब जैसे वो एक बैर उठाने चली खाने के लिए, वैसे बैर बोली, "सोंठ, अगर तुमने एक भी बैर मेरा फल छुआ तो ये कांटा तुम्हारे गांड में घुसा घुसा के मारूंगी।" अब सोंठ एकदम बेचारी हक्की बक्की खिसिया के घर पे आई मुंह लटका के। अब उसकी माँ देखी तो उसकी माँ फिर बोली, "जाओ, हम तुमको सराप देते हैं कि हल्दी जो है वो हर किसी काम में आएगी, शुभ में भी आएगी, अशुभ में भी आएगी, हर एक के काम आएगी, और सोंठ तुम कभी कभी काम आओगी।" हाँ, इसीलिए कहा जाता है बच्चों कि अगर केहू के भी घरे जाओ या कहीं भी रहो, काम सब कुछ करा करो, सब काम करा करो बच्चा। इहे जान लो, दुनिया ना काम के भूखी है, काम के, चाम के नहीं। कितना भी सुंदर रहो, चाम के भूखी नहीं है। अगर काम कर रही हो, साफ सफाई कर रही हो, तो सब केहू मानी जानी। बड़की अम्मा, एक ठी गाना सुनाई दियो, गर्मी लागत है, उंघाई नाहीं लागत है। चिंकी, ए चिंकिया, हियाँ मरतिया है, कब से बलावत है तुमका। मम्मी, उंघाई ना लागत है तो बड़की अम्मा से ही खीसा सुनत रहे हैं। अरे दखिनाही, गेदहरे बैठा है, बैठे रह दिया, तनी उमस होता है, तनी गर्मी होता है, उंघाई ना लागत है कुल्हिन के, तो तनी ही बैठा है। अरे हमार बड़की जिज्जी, हम का कही, गर्मिया के मारा हमरे नाई नींद आवत है। उठ उठ बैठत रहेन, इधर उधर देखेन तो खटियो पे इन्हन दोनों नाय रहिन, तो हम कहा ला देखी बलाई, बलान उधरियन नाय बोलिन, तो हम कहा जाई देखी इधरियन तो नाय हैं। वैसे ही बैठा है कुल्हिन, का करे, हमरा मुँह के बोला रहा है बहिनी, अकेले बैठे बैठे हमरा हूँ जेरा कचाए गे रहा हो, इतनी गर्मी होता है कि पूछो नाही। हमार बड़की जिज्जी, हम का कही, बहुत उमसत बा, इहे जान ले, दुई दाई नहायो। हमार बड़की जिज्जी, जियरा एकदम कचाए गए है गर्मी से। अब का पता है चाची, जियरा कचाए गए है गर्मी से। बड़की मम्मी हमका गाना सुनावे जात रही है बड़की अम्मा, लेकिन तू आई गई तो बड़की अम्मा गनो ना सुनाई। ओ जीजी, गाना सुनावे जात रही, इन्हन का सुनाई दियो, नहीं जियरा खाए ले बलई के जात। बहिनी का सुनाई गाना हो, गर्मी के मारे तो परेशान होइ गए हैं। आई गइल गरमी के दिनवा हो चुआ टप पसीनवा हो चुआ त टप पसीनवा नी हो मोरे राजा, करता न कउनो जतनवा हो गरमी नाही लागई हो गरमी नाही लागई हो। ओ मोरे राजा, करता न कउनो जतनवा हो गरमी नाही लागई हो गरमी नाही लागई हो। दिनवा में उगले अग बबूलवा अरे रतिया ना बहेला हो बयारिया हो बहेला ना बयारिया नु हो मोरे राजा, करता न कउनो जतनवा हो गरमिया हमरा लागई हो गरमिया हमरा लागई हो। ओ मोरे राजा, दिनवा में उगले अग बबूलवा हो कि रतिया ना बयारी चले अरे रतिया ना बयारी चले हो मोरे राजा, करता न कउनो उपाइया हो गरमिया हमरा लागई हो गरमिया हमरा लागई हो। आई गइल गरमी के दिनवा हो चुएला टप पसीनवा हो चुएला टप पसीनवा नु हो मोरे राजा, करता न कउनो जतनवा हो गरमिया हमरा लागई हो गरमिया हमरा लागई हो। ए बड़की अम्मा, चलो बड़की अम्मा, लइटिया आइ गे, चलो लेटा जाए पंखवा चालू कइके, चलो। आइ गे कलुआ, आइ गे। हाँ, देखो काकी के घरे में जले लाग बल्ब। चलो बड़की अम्मा, चलो बोला जाए। बड़की अम्मा, चलो अब हमरा ओंघाई लागत है। चलत ही बड़की अम्मा, गुड नाइट। नाइट बड़की अम्मा। गुड नाइट बचवा, गुड नाइट, गुड नाइट बच्ची, गुड नाइट। बड़की जिज्जी, गुड नाइट ना, गुड नाइट हुअत है। दखिनहा बहिनी, उहे उहे हमरे नाई आवत है। अब गेदहरवे जवन जवन बोलत हिन, हम नाई समझ पाई थी। चलत हई बड़की जिज्जी, हमहूँ अब चली सोई तनी। हाँ, शुभ रात्रि, जय हिंद। हिंद, जय हिंद बच्ची, चलो शुभ रात्रि।